जाता है का बेटवा? बहुत पोछत ओछत हा। जात रहिन बाबू, अमेठी लौंडिया देखा एक हम पटाए। कमाए धमाए के ना कहा, लौंडिया देखा अमेठी जाती है। अब भगेलुआ के बेटवा के देखा, उमा दिल्ली में कमात बा। आ तोहका सारे कमाई धमाई एक पैसा के नहीं ना, बस इहे लौंडिया घुमावा। जा बाबू, वही भगेलुआ खिया रहा, ठीक है? एका बिक्की खरीदे, हमार बेइज्जती होत जौन की जाई थे, हम भियाने भैंस बेची थे, नई बुलेट गाड़ी निकरवाई थे अमेठी में। काम न काज के, दुश्मन अनाज के, भैंस बिचान मरे चप्पल की, भगिया देब अपने घरे से। बाबू, चाहे भैंस बेचा, चाहे खेत बेचा, हमका गाड़ी चाही, वह बुलेटिये चाही। ना खेत बिचाए और ना भैंस बिचाए। भगेलुआ के बेटवा देख ले, दिल्ली में जाके कितना कमात बा, आ तोका सारे खा के राख कइ दिया बस। कैसे हो बैरागी भैया? बाप पूत बहुत कचाइन करता है यार, लगता हमार कमवा न होए का? तो कौन काम तोका पर गया भाई? ये गाड़ी चाहत रहा ने, थोड़ा अमेठी जाए के रहन, हमार बेटौना दिल्ली से आवत बा लावे। कह दे हाँ तू छोटी मुँह बड़ी बात, तोरे लिए जान हाजिर, या हाय ले चाबी ले। तेल डला दे एमा 1 लीटर। दे दिया चाबी। लइ जा यार काका, वैसे हम एका नाही चलाई, बिहान उहे बेचब, हम नई गाड़ी लाउब। तोका बता दी, भैंस ना बिचाए हमार, और तू हमारे घर वही कमाया खाया, वही लिया गाड़ी। मार के बाबू बहुत बड़ी गलती करे हा तू। हम भियाने पुलिस केस करी थे, अभी भैंस तो बिचाए, हम गाड़ी लइके रहब, तू देख ले हा। पकड़ मादरचोद, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन। ले जाओ तू गाड़ी, और पूरी रात आज भैंस रखाऊ, देखी सरऊ कैसे बेचत है। कहता हो बैरागी भैया, जहाँ हमार बेटौना दिल्ली में कमो करत, वही तोरे बेटौना कमो उमो देवा दी। अरे भा देवा देता तो बहुत मेहरबानी होत। ई सार अकच्छ कइ देहे बा ई घर में रह रहे। चला ठीक है भाई, जाते अपने बेटौना के लावे, अब बतिया ले आओ इसे। जा भा, तू देर होत होए, जा ले जा। देख, ये मुत्ती लगा है। मेरा मुत्ती वहाँ पे कर ले, जहाँ तक ये दिख रही है पूरी एरिया, ये सब अपनी है, तुम्हारे दादा की है। मूत ले बेटा। चल बेटा, और तुम्हारे दादा भी नहीं आ रहे यार। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हाँ बेटा। कहाँ पे हो बाबू? हाँ बेटा, आप कल्याणी बाजार के पहुँचे, आ गए। अरे बाबू यार, मैं बताऊँ, स्टेशन से लेके गांव तक पहुँच गया, अभी तुम आए नहीं। हमारे बेटे का पैर भी दर्द कर रहा है। ठीक है, कहीं पे बैठ जाओ। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। गुड मॉर्निंग बाबू, का लागत है? Come fast, go to home. English उंग्लिश लगाया का रे कि देसी ओसी पे आ जौन इंग्लिश की चौदह बनता? का दादा, तीन लोग बैठा के चल रहे हो, तुम्हारा तो चालान कटेगा। ऊपर से तुम्हारे पास हेलमेट नहीं है, ना तो जूता पहने हुए है, लाइसेंस है, और तीन तीन लोग को बैठा के टहर रहे हो उधर इधर, तुम्हारा तो चालान कटेगा। और कट लगा रहे हो तुम इधर इधर से। साहब, कहाँ कट लगाई? हम सोचने से खड़ंजो की निकल जाई। चालान तुम्हारा हम दादा काटेंगे, क्योंकि तुम तीन लोग बैठा रखे हो। और तुम्हारे जैसा आदमी तो मैं हेरता रहता हूँ, खासकर तो मैं विक्की वाले का चालान काटता हूँ, ठीक है, क्योंकि मैं बड़ी गाड़ी को तो पकड़ता नहीं हूँ। अब तो तुम्हारा 20,000 का चालान कटेगा, 20,000 देना तभी यहाँ से जाओगे तुम। साहब, ई जिन करा, दूसरे विक्की मंगनी मांग के लेके आई साहब। शट अप बाबू, इसकी कितनी औकात है? इसके जैसे मैं दो रखूंगा। एक काम कर बाबू, ये गाड़ी उठा के इनका दे दे, चल हम तोका दूसर गाड़ी खरीद दे। बात सार नहीं के दूसरे गाड़ी मंगनी मांग के लेके आई और कहता इसको उठा के दे दूं। अरे साहब, चालान भी जागिन काटा तो नहीं, कमाई दमाई ना ना साहब। क्या बोला तू? मेरे जैसा दो खरीदेगा? तेरा औकात क्या है, हैं? पान खाए तू ऐसा बोल रहा है जैसे कमिश्नर का बेटा हो। बोल, यहीं से गाड़ी खड़ी करवा लेंगे, जा नहीं पाएगा यहाँ से तू। साला कमीना, बोलने का तमीज नहीं है इसको। क्या सिखाता है इसको, है? अरे बाबू साहेब, गलती होइ गई, हम जानत ना रहे, गड़िया दूसरे मांग के लाए ना हम लोग। 100-50 कमाए वाले बाबू, देखत हा हम फुटही फुटही मोबाइल चलावत ही। बाबू, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, आज से ऐसी गलती कबो न करूँ बाबू। तुम्हें तो मैं नहीं जाने दूंगा, क्योंकि तुम्हारे पास बोलने का तमीज नहीं है। और क्या बोल रहा था ये, सुना भाई? बोला कि मेरे जैसे दो खरीद लेगा ये। बोल। अरे साहेब, गलती होइ गई, जाए जाए, एकरे तरफ से गलती मांगत है साहेब। ये बहुत आजे आइस, आज कांड कइ दी साहेब। साहेब, साहेब, गलती होइ गई। ऐसे तो मैं नहीं जाने दूंगा, क्योंकि कुछ तो मेरे को देना पड़ेगा। ठीक है, ऐसे तो मैं नहीं जाने दूंगा। तीन लोग तुम बैठा रखे हो, इसको बोलो सॉरी मेरे को भी, तब तो मैं जाने दूंगा, नहीं तो थाने ले चल दूंगा, गाड़ी सीज करा दूंगा। अरे साहेब, गड़िया जिन सीज करा साहेब, दूसरे के मंगनी मांग के लेके आए साहेब, तेल डबावे खातिर पैसा दूसरे के मांगे साहेब, जाए दा साहेब, जाए दा, गरीब आदमी। मैं क्या करूं, पैसा नहीं हो तो बोलो, मैं दूं तुमको पैसा? पैसे के लिए तो मैं तेरे को रुकवाया यहाँ पर, बगैर मैं पैसा ले यहाँ से जाने नहीं दूंगा ये किसी को। साफ बात है, पैसा दो तब तो तुम जाओ। बाबू, तू इनका पैसा द्या, साहेब, तू हमका जाए द्या। पैसा दा, गाड़ी ला, ये तो तोहका हम बोलत रहे। तू ला चाबी पकड़ा, हियाँ तू दिखाए ना पड़ा राजा, ठीक है? अपने बेटवा की फिरंगी बैठा लो, ठीक है? हमारे इर्द गिर्द में कहीं पे दिखे ना, हमारे तीन लोग बैठा है। आज तो मैं छोड़ दे रहा हूँ 50 रुपए में, ठीक है? आइंदा से मैं 20,000 ले छोड़ूंगा नहीं, निकल जा यहाँ से जल्दी से। मेरे तीन गिनने से निकल जाना। उतरा बेटवा, घरे पहुंच गया। लाठी उतरा। बैठ जा बेटवा। भला करे तू आ गया भाई, तीन दाँव तोहरा घरे आइन हम, आप बिक्की लइया, एमा तेल ओल डराया है कि नहीं? ओ अंकल जी, गुड मॉर्निंग। हाँ यार गजोधर, बहुत सही संस्कार सिखाया अपने बेटउना का। हटा मिलनी होती। और अंकल जी, तबीयत पानी ठीक है? एकदम बढ़िया बा। और आंटी जी की तबीयत पानी कैसे है? उनका मरे 3 महीना होइ गया बेटवा, तोहरे लगे फोन करवाए, और तू अउबे ना आवे, पूछे तो आंटी कहाँ गई? अरे अंकल जी, मेरी वहाँ मीटिंग थी, मैं बहुत बिजी चलता हूँ, इसीलिए आपका फोन नहीं उठा पाया। जौन होइ गया ओका छोड़ा बेटवा, आओ बैठी जाए, बैठ के बतियाओ जाए। अरे लड़कवा के है भैया? अंकल, मेरा छोट लड़का है ये। अरे अम्मी कहाँ गई? अंकल जी, मैं क्या बताऊँ, वो साली छोड़ के चली गई, मेरे ऊपर आफत भी छोड़ के चली गई। पापा, मुत्ती करब। चुप। पापा, मुत्ती करब। भाग सारे, मुत्ती कइके, भाग। बढ़िया नौकरी पा गया भैया, राजा की तरह काम करा थे। और एक जने हमरे ससुरऊ हाँ, दिन में खइहैं और एह गली, ओह गली, ऐसा कौनो गली बची ना, ना जहाँ घूमत ना होए। और वही झगड़ा के का है हमसे, कहिस बाबू पड़िया बेच द्या, हम बुलेट लेब। बतावा, केउ अपने बाबू से ऐसे झगड़ा करत है? अब कहत है बेटवा, अबकी उनहू के लिया जा अपने साथे, कौनो ढंग के नौकरी दिवा द्या, जिम्मेदारी उम्मेदारी समझे लागे होए। हाँ अंकल जी, मेरे साथ भेज दो ना उसको, मैं ले जाऊंगा, कंप्यूटर ही चलाना है। वहाँ कंप्यूटर चलाएगा, 50,000 रुपया सैलरी है। यहाँ ये घूमता रहता है, लफड़ाई करता है, ये करता है, वो करता है। मेरे साथ भेजो उसको एक बार, कंप्यूटर बैठ के चलाएगा, एसी लगी है, पंखा कूलर सब वहाँ चलता है, ठंडा पानी गरम पानी चाहे जो पियो। ठीक है भैया, लिया जाया। और ओका सारे बहुत बढ़िया काम देवावत हा, देखा करत कि ना है। डैडी, हम टट्टी करब। यार गईली, लैट्रिन के जना दिया है। जा हग ले, भाग, भाग, ये ना मारेंगे साले तुझको, डिस्टर्ब करते हो बार बार। काहे हरदम के लोग डांटत रहत है भैया? साला यार, माथा का दर्द हो गया है। अरे नहीं, प्यार से रखा होगा। यार, बाम लगाता हूँ तब भी दर्द ही करता है साला, एक दिमाग माठा कर दिया है, क्या बताऊँ अंकल। चला ठीक है। का सोचा बाबू, इनके दुआरे बैठा बच जाबे, भैंस तो आज बिचाए और रात भर थाना में वहीं रहबे तू। साहेब, ये नहीं है हमारे बाबू, सब रैन हमका मारे हैं, जौन जौन हुल मारे ना, लाठी लेके रपटे रहे हैं। ई बतावा, इनका ना पता रहन कि कै साथी है तू? ए, वो तो जानते ना, विकास साहेब हमारे दोस्त हैं, इनका रतिया में बहन ले जाए ठेका पियाओ, ये अब जौन कहा उहे करिहैं। ओ सैया मिलल बा सिपहिया छुच्छे। फायरिंग करे। ई बतावा, कैसे तोहार इतनी बड़ी हिम्मत होइ गई, तू राजू के ऊपर हाथ उठा देहा? आय! साहेब का लिया का आया? और साहेब, तू काहे इतना गरमाता? बेटवा हमार आ, मारी चाहे काटी चाहे गरियाई, अब तोसी का परी है, ई बताओ पहले हमका। बेटवा तहार आ त का तू चौराहा पे लटका देबे? लगाओ 376 के धारा, बंद कर दे, कबो छुटबे ना तू। हम चाहत है विकास इनका लइ जा, और ओका हम भैंस बेच के रहब, हम गाड़ी लेब, ये जौन उखाड़त होए उखाड़ लेइहैं, इनका लइ जा रात में बंद के रहा। ई साला बहुत मेहंदरा है, मार के आज मारी 20 चबरा का सारे बाप पर जात है। राजू बेटवा, तू बहुत गलत करता अपने बाबू के साथे। सोच ले तू, ठीक ना होए अगर हम थाने चला गए तो। देखता पुल्ली बेटवा, ये हमारा बेटवा है, बाप कैसे बोलत है? के सो ऋतिक रोशन हियाँ कहाँ आके बैठ गए? अबहीं ये साला हुआँ मिला रहने का चालान काटे रहे बिक्की रहे रहने। हम नहीं जानते रही तोहरे घर के निकले यार। साला लेकिन बहुत रद्दी रहा, बोले के तमीज ना रही राजू, हम एहू सारे के बंद कर दे। सही बताओ तही हम। हे हो राजुआ, नमस्कार। और तबियत पानी कैसे बा? ठीक आ हो कुलदीप भैया, और आपन बतावा, तू तो भाई बाहर रहत हा भाई, अच्छी रुपया कमात हा, हमका सबका कहाँ चिन्हबे, हम तो गाँव गँवार में ही दिहाड़ी सिहाड़ी करत भाई बीत जाती है। राजू भैया, तोहरे ताईं बहुत बढ़िया काम है रही, बस तोका कंप्यूटर चलावे के है। चल, अब की तोका लिया चली। जा अपना हो कहूँ कुलदीप कमाए, हम तो बनाई, हमार मित्र हैं 10-20, ऐसे रोडो पे खड़ा होके हम दू जने लाई ली थे। अब जात है वहीं टीकब, दू जने पियब, ओकरी बाद आओ भैंस तो बिचाए, ये रात भर रहिहैं जेली में, गांड नोचइहैं मच्छरी से। चलिए, और चलिए हो विकास। कहा ते चश्मो कह दे उतार ले, नहीं के सकलिया हम चेंज कर देब राजू भाई। अरे भाई, बाहर रहे वाले का करी? रहत होइहैं बाहर, अपने लिए होइहैं। साहब का हेकड़ी ना दिखावा कह दे। बचपन में साथे खेलत रहे बगिया मुआ मेरे बंधा पा, अब ना बोले तो का करी भाई? दे चश्मा। क्या साहेब, चश्मा तू लगावा और साहेब हमका जाए द्या। दिखाए न पड़े ये दोबारा, शहरे में रहा हो दिल्ली में। साला बदतमीज, बोलने का तमीज नहीं है इसको। तुम्हें तो मैं डालूंगा 376 के धारा में। चल भाई, अभी लगा के मैं आऊँ ना, तो इस बुढ़वा को मैं ठिकाने में करूंगा। इनका आज रात में ले जाए, चाहे जैसे ले जाए। हम ले जाए। भाई बेचब होता आज हम। तो हम बुलेट दे। बाबा। जा सारे जा, तू पुलिस से बनाया, हम कचहरी में बनाए ही और बनाए ही वकील से। झिला दे तोका हम सारे। तू मनबे ना, आज तू घरे सोवे विचार मना नहीं का विकास लइ जा सारे का वहीं रात में गांड नोचे मसा। एक लइ जा सारे की माने ना। चल, चल, चल। हम उम्र के लिहाज ना करी। बैठा गाड़ी पर, मारा सारे 10 बेल्टिंग वाले चलके भाई थाना। बैठ गाड़ी पर। चला भाई, खुदा थानवा छोड़ देना तू हमका। ओहो, कितना बड़ा है, थानवा खुले छोड़ देबा। बैठाओ राजू, बैठ। चला, देखो ना कहीं कहीं। एका रात में मारा सारे की तरफ बेरता जेल। एका लाई चला सारे का तेल गरमा के लाठी में मारत फट्ठा है तो। 10 बेल्ट हमारे तरफ से और मारा सारे। होगा बहुत।